मस्त वीडियो वीडियो बनावा जाए, सब बनावा। नीक लागे। अरे बनाए बनाए देखते ना मोबाइल पे कुल पे आवत है, कितना पैसा कमात ही। ऐसे नीक लागे, ऐसे? अरे नीक लागे से मतलब कि तोहरे वो अथू से मतलब, जेका नीक लागत उहे वीडियो बनावत है। अब बहिनी, अब बढ़िया लाली वाली लगा ली, तब कहियो लगा लगाओ। लूल लंगड़ इहे जान लिया, जकरे अठी आँख ना, दाँत खोसड़ा, सब बनावत है। उनके सबका देखत है, केतना केतना देखत है। अपने सबके तू लाली लिपस्टिक लगबू, तब तोहार वीडियो देखिहैं सब, नहीं तो ना देखिहैं। अच्छा चला, आज ना, बिहान से लगा लगावा जाए, हाँ? बिहान से हम तो भाई ये जान लिया कि डालब, चाहे जे जौन कहे, चाहे हमरे बिट्टू के पापा मरबे करे, लेकिन अब डालब। कह दे डाल, फिर हमारा डाल दिया। कह दे काव करे, तू पियक्कड़े भा। हैं? अब वही तो मान लिया कि ओकर जौने दिन बुढ़ापा आइ जाए, तो कौन हाल होए? बहिनी, तोहार ई हाल बा, कम से कम होइ सकत बनाई, और वो होइ जाए। और हे अत्ते, अब हे पे जैसे मान लिया, और ये नीचवा से बढ़िया आए, देखा यहाँ से कितना बढ़िया आवत बा। आवत बा ना फोटोया बढ़िया। हमहू कोढ़ लिए दिया। कौने गाना बनाऊ? कौने गाना बनाऊ? ये पसंद करे सके हो। कौने गाना बनाऊ, बनावा जाए, रील बनावा जाए ना, रील। हे, के आवत बा है? वो देखा, ये भैया। ये क्या हो? ये भैया। लाओ, फेंक दे दो, तियारी लाग गवा, बछिया मार डारे। का भाई भैया? तियारी लाग गई बा। बैठ जा, बैठ जा भैया, बैठ जा, बैठ जा। आ भैया, आई कैसे भवा हा? अरे, रहे गाय, गोरू, भैंस सब राखे रहे हैं। हाँ। हाँ, मारे ठीक बच्चा का मर गया। तो काहे इतना कस के मारती है, हाँ? अब हम जानत रहन कि मर जइहें, मारे एक डंडा मर गए। अरे, एक्कै डंडा मारे मरि गई। हाँ, का बताई? नींद भर के रही हुए, नींद भर के रही हुए। अरे, केतना नींद रही है, एक डंडा मारे ना मरि जाए बौरानी, जस कहत ही तू। मार दे। कई डंडा मारे होइहैं। हैं? कई डंडा मारे होइहैं, केतना यह जान लिया, एक डंडा मारे कि मरि ना जाए के। मार दे। तब भैया हमसे पूछा, तब का, का ले आया, कई दिन के लाग जाए। अरे बा, मैं पूरी गगरी भरे के बा, अब मैं एक महीना खवाई के बाद तो। एक महीना? एक गगरी भर के एक महीना खा लेबो? हाँ, मना खा, सबका खवा बा। सबका? हाँ भाई, कोई जगह ही लेके बा। के सबका? हथियारिया तुहे लाग बा। कहाँ का हथियारिया है? ए, बछियावा के। कौन पंडित रहा तो का बता दिए थी सब काम करे का? पंडित हुआ रवाज नहीं। अरे भगवान, क्या पंडित जैसे मान लिया हथियारी, हथियारी हुआ, हथियारी जब जैसे मारी न मर गए, तो करी है ना, पंडित बताए है वो सही। पंडित बताए है? और का, मांगे भैया है, कई गाँव बताए है भैया? हैं? कई गाँव का? पाँच गाँव का। पाँच गाँव का? अच्छा, अब इका जैसे इनका हथियारी लाग बा, हाँ। ये पाँच गाँव मांग के, हाँ। कहूँ बनवा उनवा के खवाए पियाए दई है। अच्छा, तो हाँ, इनके हथियारी खत्म हो जाए? तो इनका हथियारी खत्म हो जाए। तो ये का ले आए? एमा का धरे है? चाउर लेबा, कुछो ना ना भाई। पहले घरे तो रहा है। भाई, कुछो ना, नहीं, एमा चाउर धरे है थोड़ी। ना तो तू दे दे, घर से मांगे तू दे दे। तो तू तो कहते पर, अब ये बतावा, सब यत्ता बड़ी कोहली लइके मांगत है, और तू यत्ता बड़ा कोहला लइके आए है। तो हम पाँच गाँव ले इकट्ठा करे बा, हम इकट्ठा तो पाँच गाँव के हम आई जाए। कितना कुल दी? दे दे थोड़ी बहुत जो अटे जुड़े आपके। हाँ? आपके अटे जुड़े जौन दे दे। कितना कुल ले दे दी? अरे दे दे थोड़ी बहुत और का। ए धरे तो है इतना कुल ले। ले आओ थोड़ी का कटोरा आटा, आटा दे दिया। आटा एमन कहाँ धरी? अरे कौनो पन्नी उन्नी बांध के धइ दिया। हाँ, पन्नी में ले जाबा? हाँ, पन्नी में ले जाइए। ले जाइए जरूर। चला, इतना बड़ा कोहरा का ठू बोरिया ओरिया ले लिए रहा, एक ठी नींद भरे कोहली ले लिए रहा, वही मांगे के रहा, जब भर जात तो बोरिया मड़ुअर जाता, तो इतना बड़ा यह जान लिया, उहे लेहे है। काहे तो हम कहीं लावे, हम इकट्ठे लेके चला जावे। और घर केहू बा भैया, तू ही न है? नहीं, घर है, जब सब जने है तो हथियारी लागे मार दें तो का करी। अम्मा बाबू है तोहार कि नहीं? अम्मा बाबू सब है। सब है? और भाई वाई है कि अकेला है? भाई वाई सब है, सब अपने अपने ड्यूटी पे रहते हैं। अपने अपने ड्यूटी पे रहते हैं। तो का करत रहे पहले तू? वहाँ यार, लेबर वेबर करत रहे ना। लेबराई उबराई करत रहे होबा? हले लिया। समाए होबा। एमा चाउर बा, आटा बा। एक पन्नी में बा। बहुत ही जान चाउर बा, आटा। हथियारी आए, बताओ। हाँ, भैंस गोरू सब बा, ऐसा गरीब मनई ना है, लेकिन मार देना हथियारी लग गए वो। यस बात भैया, पाँच गाँव में जब गरीब मनई ना है, थोड़े थोड़े सब दे दे और अपने घर से मिला लिया, परेशान ना हुआ करा। हाँ, जानी? वही है, हाँ। चाची। करा, गलत तो कमवा भइन गवा, खैर मारे मर गई। अरे, अब का जानत रहे कि मर जाइए मैं? हाँ, खात रही, भागत रहे, पर मार देन खींच के डंडा। देखिए, पिए में रहे भैया। मार देन खींच के, वही गटई पे। बस ये, अब कहत है, पाप भुगतत है, पाप भुगतत है। बस ये कहते, एक डंडा मारेन है। हाँ, तो मैं नहीं लागे। चलो, चलो, पाप भुगतो। ले लिया, कहीं से टांग लिया, कोहलवा आपन ले लिया। जा। देखत हई, कहूँ बहाना वहाना तो नाहीं मारत बा। का जानी? हमें लागत बहाना वहाना, इसे बहुत पखंडी बन के, हमें लागत दारू वारू पियत है ना, वही कुल की ताय मांगत बा कि ले जाए कहूँ बेच ले। तब हत्यारी कहब तो ये जान लिया, सब ही दे दे। तो ढेर कुल ले दे दिहन बौरानी, इतना कुल ले जानते ना कि अक्कड़ 1 किलो चाउर दे दिहन, ऐसे बन बन चाउर आटा बा। आके एक जने बन बन है। अब देखियो केतना तो मांगती नहीं है, भवानी माई पूजा करे के बा, वो करे के बा, सब बहुत पखंडी है। हाँ, एका हत्यारी हत्यारी ना लागी बेटा, ई तो हम तो जनते ना रहे, ना तो हम होए तनक देहे होए चक पसर। चला, दइ दिहु, दइ दिहु, उनका अगर ना लाग होए तो और पाप झेलिहैं। पाप झेलिहैं ये सब एकदम। चलो ठीक बा, अब का बताई। पाप झेलिहैं। और चली? हाँ? चली? हाँ, चला, चला जाए, काव करा जाए। चल, अब खोलक समय होई के बाटे। हाँ, चला भैया, का करबू? चला। देखियो कितना हरामी है, ऐसे ऐसे सब आवत ही मांगे। मार तो मने ना कहत रहा, लेकिन जौन चीज बताए दीन, वही के मारा हम दिया ना, ना तो हम दीत उत ना है, भिखारी उखारी कुछ दीत ना है। चला, जल्दी से। दिन का अपने सब लेकिन